अरे भाई, कतनी देर लागे महारानी, हमें कामे पे जाए क बा वैसे, तोहे नैहरे छोड़ के हम चला जाब ड्यूटी। जल्दी करो। ई बताओ, चाय बनाए दी, पीबो? हम कुछु खा पियब ना, बस तैयार होइ जाओ, घर से निकल पड़ो, हम तुहें छोड़ के वैसे चला जाब ड्यूटी। मालिक बहुत हरामी बा हमार, हमें हटाए दे कि दूसरे के रख ले। तू निकलो जल्दी। अरे कुछ बनाए दी, खाए पी लो, नहीं तो दिन भर कुर्रे रहबो। नाहीं, हम कुछ खा पियब ना, बस चलो बस। अरे अपने मालिक से कहि देउ कि आज काम पे ना होबे, जरूरी काम बाय। तू समझते हो नहीं, प्राइवेट नौकरी बहुत खराब होत है, और छुट्टी होत तो हम चलबे करी ससुरिया, कौनो हुआँ दिक्कत थोड़ो रही है। जब हमें नैहरे जाए का रहत है, तब तोहरे पास टाइम नहीं रहत है। अरे, जब हमका छोड़हिन का रहा, तो खिचड़िन का हमें छोड़ दिए होते हो। 2 दिन के बाद आज फिर छोड़े जाता हो, छोड़ के चला होबो। तू समझती हो नहीं, हुआँ 350 रुपया हमार सैलरी बाय, अगर ना जाब तो काट लेहैं, और 350 अगर पाए जाबे, तो कम से कम साग सब्जी भरे के तो होइ जे। और रही ससुरारी के बात, तो आगे पीछे हम निपट लेबे, तू परेशान ना हो। आओ, आओ, तुम्हें बैठा दी सवारी में, बस निकल जाई। चलो, दुख करो अपने मन के। हुआँ जाए तो सफाई हमसे पूछत है कि गवहिया का काहे नहीं लेके आयो, अकेले काहे आयो? अरे, उनसे बताइ दियो ना कि हम आगे पीछे आके निपटाए लेबे। कहे के मतलब मजदूर आदमी है ना, वहाँ पैसा कट जात है। या देखो फोन, वहीं से वही फोन। अब सुनो, सुनो। हाँ, हेलो। अरे सुभाष। हाँ सर जी। कहाँ पहुँचो? हाँ, सर जी निकरा हन, बस मान चलो 10 मिनट लागे, थोड़ा इमरजेंसी काम आइगा है। अरे छोड़ो, आज रहा दो, आज बंद है काम। जाओ, आज एंजॉय करो, हैं? अच्छा, अच्छा, ठीक, ठीक साहब, नमस्ते साहब। नमस्ते। तू तो कहत रहे बहुत हरामी मालिक है, इतना प्यार से बतलात है। चलो, अब तो कौनो बहाना नहीं ना, अब चलो नैहरे हमरे। का जाए तोहरे नैहरे? अक्को पैसा के हमारी इज्जत थोड़ा हुआ थे। हुआँ जाके दुआरे बैठा रहा, कुकरौन खानी केहू ताके नहीं आवत। एक गिलास पानी दे देहैं और पार्ले जी बिस्कुट दे देहैं 2 रुपया वाला, जैसे हम तरसा लूका हन कहूँ। यही अगर कहि दियो तो तोहरा मुँह फूले। तो मंगतन खानी बनेन के तू चलत हो। अब काव करी जब हमरे यही बात हो, कहि दियो दे दिए अपने अम्मा बाबू से। कमात तो हो, काहे नहीं खरीद लेत हो? हाँ तो जाओ, जब कमाब तो खरीदे, हम ना जाब, जाओ। अरे चलो अब। हम ना जाब, जाओ तू अकेल। अरे चलो, मलिच नहीं ना, नीक लागत हो। अम्मा हमार कहत रही कि अबकी गवहिया आई है खिचड़ी पे, तो उनका एक सेट कपड़ा देबे। आओ चलो। अच्छा चली तो है, लेकिन जान लियो हम जाब केहू से बोलब ना हम। अरे थोड़ा गुस्सा कम करो, ससुरारी जाता हो चेहरे पे मुस्कान रखो, वहाँ पहुँचो सबसे हंसी मजाक करो, मुंह बनाए बैठा रही हैं। केहू हमसे बोले ना, बताइ दी हूँ दुआरे। अम्मा, बैठो, तू बुलाए थे अम्मा का। अम्मा, कोई देखाते नहीं, नहीं अम्मो नहीं ना, बाबू नहीं ना। अम्मा, अच्छा, तू हियाँ बैठो, हम जाई देखी, चाची खुआ तो नहीं ना। बैठो, हम आई थे। कुल घर घुमंडा बाज हो, जैसे जेकर माई बाप वैसे ओकर लड़िका। तोहरो गोड़ हाथ घरे नहीं रुकत, तोहरी महतारिन के कहाँ रुकी? का आवाज बोलत बा सार? बम, बम। कुकुर कुजिया है का? आए गए हैजा कटऊ सबेरे सबेरे, होइगा भिनसार, काट पीट के रखो, आ जइहें मांगे। हाथा या शरीर लिए हैं, लेकिन नहीं, भीख मांगब आसान पड़त है। अरे गवैया तू, अब बोले काहे नहीं, इतनी देर से चिल्लाइत है हम। अरे कुछ बोले तो चाही। पता नहीं कहाँ चली गई, सब घर मा ढूंढ डालेन। अरे अम्मा, कहाँ रहे हो तू? हम पूरा मोहल्ला ढूंढ डालेन। का भा इनका? अरे इनका कुछो नहीं भा बच्ची, अरे यही रस्तवा कहीं जात रहा कुकुर और भौंक दिहिस, बस भैया ये सनपात गए। ई तो कहो हम आए गए, नहीं तो ये भंगी बनाए देत इनका। बहुत कटहा कुकुर बाय, गाँव मा तीन चार गेदहरन का काटे है। अब यहमा कुकुरो के गलती नहीं ना भाई, थोड़ा कपड़ा लत्ता ढंग के पहिनाए के लावा करो। बैठो बच्ची, आओ बैठो, हम पानी बोतल लाई थे, बैठो। तूसे पचासन बार कहे हन कि कपड़ा लत्ता ढंग के पहिन के चला करो। बेइज्जती होत है कि नहीं? अपने बेइज्जती के तो बहुत डर है। हमें गाँव काव कहिन हियाँ, तोहे नहीं पता है? काव कहिन? बतावे लायक नहीं ना। कुछ कहिन नहीं ना तो काव बतउबो? बस नौटंकी। हाँ, हाँ, तोहार अम्मा अम्मा हुए, दूसरे के अम्मा डाइन हुए। तुहे तो पता रहा कि हम कामे पे जाबे ऐसे हियाँ छोड़ के, तुहिन जबरदस्ती के हियाँ लाई हुए हैं। छुट्टी है आज तोहार, काम नहीं ना आज। हाँ तो बेइज्जत करो, नीलाम करो इसे। सवेरे से एक अन्न पेटे में नहीं गवा है, भूख के मारा एकदम चूहा कूदत बा पेटे में। अरे तू शांत रहो, अब्बे अम्मा हमार लेके आई है मिठाई विठाई, हमरे यहाँ फ्रिज में रखी रहत छेना वेना, तोहरे हियाँ के खान नहीं ना कि गुड़ दई के रिश्तेदारन का पानी पिलाऊ। और बहिनी, त्योहरवा में काहे नहीं आयु? अरे अम्मा, इनका छुट्टी नहीं मिलत है, काम पे जात हैं, कमाए ना तो घर के खर्चा कहाँ से चले? यहू बता दिया रहा साथे साथे कि तू जबरदस्ती के लाए हो। ये मंगता केस बना बाटेन, वो गलत नहीं है। वो तो जानत हुई कि हम रेडीमेड भिखारी हैं। लेव गवैया, तू पानी पत्ता पियो। आओ बच्ची, तू अंदर चलो, गवैया का पानी पिए दो। आओ। रुको बच्ची, पानी वानी ले आई। का भा गवैया, काहे ढूढ़ी नहीं खाता हो? अरे खाओ, पानी वानी पियो। तेज भूख लाग बा, पता नहीं कौन ढूढ़ी है। अरे गवैया, का भा, काहे खात नहीं हो? अरे नहीं पहिचानेन भाई आपका, अब इमा रिसियाए वाली कौन बात है? गलती सबसे होइ जात है। पानी रखा है, पियत नहीं है। देखो का जनी काहे के तैं रिसियाना है। पता नहीं इनके काउ नौटंकी रहत है। रुको अम्मा, हम देख के आइत है। हाँ। का है? काहे नौटंकी देखाए हो? पीते हो नहीं पनिया? अम्मा बार बार कह के जाती हैं, तबो नहीं पियत हो। छेना हम खाब छोड़ देहे हन। अब छेना नहीं खाई। ले जाओ, फ्रिज में रख दियो, संझा सवेरे मम्मा तोहर खाए लेहैं। अरे त्योहार रहा, त्योहार में ही बना रहा, का रहा उ सकर मकर रात्रि, अरे जौन रहा उ खिचड़ी, वही यही बना रहा, खाए नहीं सकत होई का? पियो अच्छा पानी, अब ज्यादा नौटंकी ना दिखाओ। का भा बच्ची? अच्छा चलो, गवइहाँ के परेशान न करो, चलो मोटका काकी के हियाँ तुहें घुमाए लई। उनके बेटवा के शादी तय होइ गए बाय, चलो ताकि तुहें नेवता वेवता दिए। हाँ अम्मा, चलो चली दिया है। जाओ। अरे पृथ्वी पे तुहूँ से मोट केहू है? क्यों रे? अच्छा, अच्छा। मोटका सास का हो। तुम्हें लागत शंकर भगवान का उठाए लाइन है का? काहे दांते फूटे, काहे हमार भूख मिटे। ये तरीके से लाग बा भूख। यही मनई कहत है, घर से खाए के निकलो, सब जगह खाए के मिलत है। हला भूख भी लगी है, सामने खाना भी रखा है, लेकिन इतना मजबूत टिकाऊ बनावे का जरूरत रही इनका? इससे अच्छा ना बनाए होतिन। ये हमरे बस के ना है ना। इतना तेज भूख लागी बा। अब देख तू, अब देख तू, अब तू गया बेटा, अब तू गया। देख, तेरी औकात मैं दिखाता हूँ तुझे, देख, क्योंकि मैं बहुत दिनों से तेरा, अब मैं तेरा बहुत दिनों से हार गया हिम्मत एकदम से। का हो, के हुआ तू? और का करत रहो ई पथरवा लेके? काकी कहाँ गईन? दरअसल बात है, घर के हम दामाद होई, रिश्तेदारी आवा हन। काकी गए हैं मोहल्ला मा केहू से मिले। जाओ बे, इहें तो आयो। अच्छा। देखियो, तोहर फायदा करा दिया। बैसाख में शादी धरे हैं, अब अबू एक ठो बढ़िया नई नई साड़ी पउबू और पैसो देहैं कुछ ना कुछ। ए काकी, बहुत खराब आदत है तहार। अरे केहू रिश्तेदार घरे आवा बा, तू घूमत हो कहूँ? हाँ, हाँ भैया, गवैया हो हमार आवा है। दिमाग से थोड़ा है का? अरे नाही भैया, पागल सिर्री नहीं ना वे, उनके सकलिया अइसन भाई। चलो बच्चे, चला जाए, देखा जाए कौन गुल खिलावत है वे। पता नहीं के मुँह देख के उठा रहे हैं आज। सामने खाना रखा है, फिर भी भूख लगी है, नहीं खाए सके। पता नहीं अंदर हम कुदार उदार रखे हैं कि नाहीं। अभी मजा आएगा ना भिड़ू। नीक जहमती है सारी, पता नहीं ढूंढी होई गई कि सारे। बोल दे सियावर रामचंद्र की। पता नहीं काहे रिसियाना है, पानी नहीं पियता है। का भा बहन, तू पानी नहीं पियो ना? देखो, अम्मा कहत रहन पानी ना पिए हुइहैं। नाहीं, वो पेट में दर्द करत बा हमरे, कच्ची ढकार आवत बा। तो बतावे करा ना, अम्मा दवाई ववाई दे देती। नहीं, दवाई पानी नहीं, अब चलो घरे होइन, जौन इलाज हुए। मतलब हम रुकी ना हियाँ, बस चल दी। चलो, यही लागे चलो तू, ना पियो पानी वानी। अम्मा जाओ इका रख के आओ, फालतू अइबन बहन हम। नहीं, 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 मजबूरी समझा करो, हमहू कामे खर्चा के हन, तो। अरे बच्ची रुक, तू खाना वाना बनाए हन, गवैया खाए लेते। रहे दो अम्मा, काहे अपन बेइज्जती करियो? पानी दिए रही पिए का, नहीं पीन, खाना काउ खइहैं ये? चलो, रहे दो, परेशान ना हो, चलो अब। लेकिन गवैया एक बात बोली। बुरा ना मान्यो, इतना ना रिसियाए के चाही नात रिश्तेदारी मा। दुइ शब्द हमहू बोला चाहित है अम्मा। जौन ढुड़िया बनाए रहे हो, कई एक के मसाला डारे रहे हो अम्मा। अच्छा चलो, अब तू देर होती है, चलो। चलो। अम्मा फिर ना। बूढ़े खानी हमरे बाय मजबूत। अपने तबीयत के ध्यान व्यान रखा करो, दवा टाइम से खावा करो। चलो। हाँ। तोहार अम्मा पहले से मोटान है।